सब्जी उब्जी लाऊंगी और थोड़ा मेकअप का सामान लेके आऊंगी, क्योंकि मेकअप का सामान खत्म हो जाता है ना, तो बड़ी दिक्कत होती है, मार्केट बहुत दूर पड़ता है। हे महारानी हे, अरे कहाँ चल दिहिउ? केसे पूछ पछोर के जाती है हो? मम्मी जी, आप भी ना टोका टोकी करती रहती है। मैं बाजार जा रही हूँ, थोड़ा मेकअप का सामान नहीं है मेरे पास। आई लाइनर, लिपस्टिक, काजल, ये सब खत्म हो गया है। तो मुझे क्यों नहीं जाने देते हो आप? जरूर टोका टोकी कर देती हो अगर मैं कहीं निकलती हूँ तो। हाय दादा रे दादा, हम्मे जवाब दियबू तू, हम्मे तू जवाब दियबू? हाय रे बाप, भैंसी के पछाड़ी गोबर परा है, वका नाई तोरे सपरा, औ बाजार बिना पूछे पछोरे सपर के जाब नहीं। हाय रे दादा, नाक कान तू तो काट लिहू पहिलवे, नास पीटा नहीं के। दैया रे दैया, गोबर उठावे महिया आई लाइनर लागत है, पाउडर लागत है, ब्यूटी पार्लर तू महीनवा में 15 दिन जाती बाटी हुई, तो हुआँ से का मतलब हो? मम्मी, जब आप कहीं जाती हो तो सासू माँ नहीं परेशान करती हैं आपको, नहीं टोका टोकी करती हैं, नहीं पूछती हैं, और जब मैं कहीं जाती हूँ तो आप परेशान हो जाती हो, कहाँ जा रही हो, किससे क्या काम है, किससे मिलने जा रही हो, जबकि आपको पता है कि मैं बहुत जाऊंगी ब्यूटी पार्लर या फिर कोई मेकअप का सामान लेने, और मैं फालतू कहीं नहीं जाती हूँ। अरे रे रे रे, सासू माँ तोहार? उ तो हमार सासू माँ हुए। हाँ, तो वही नाहीं कुछ बोलती तो हमार ना बड़प्पन है, जानियो? वो तो हमरे ऊपर विश्वास किए बाटी। अरे बच्चा, ई का होई गए? कुछो नहीं अम्मा, ये नहीं हुआ देखा ही, सहिता माजे बनावे खवावे कुल परा है जल बल। ठीक बाटे हो, इतनी टाइमिया उठी है, अब मेकअप कइके जात बाटी, पता नहीं कान कहाँ ब्यूटी पार्लर जाती है, बताओ ले हाल इनके। अरे बच्चा, जाए दियो, फूटी फालर जाती है तो जाए दियो, तनी चली जाए, अबहीं लड़िका है, जान लियो। अरे अम्मा, ई का आदत खराब कर रही हो पतोहिया के आय? अब्बे से मन बढ़ाई देबो तो मन बढ़ जाई ना। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ अम्मा, बताओ। नास पीटे, अपने मेहरारू के तो कहूँ लइके जात नाहीं और बहुरिया के रोकत है जाए के लिए। अरे अम्मा, तो मारियो काहे, वैसे कहि दिए होती हूँ। जब कनपटा परत है ना, तब ज्यादा समझ आवत है। अम्मा, गलती होइ गई, अब जौन काबू है वही। बिटिया, तू जाओ, जाओ बजारे, जाओ, जाओ। केहू जब अगर बोलिस, तो तेकर टांग तूर के हाथ में पकड़ाई दियब हम। हाँ, बस इतने में है। नहीं दादी, अब नहीं जाऊंगी, अगर मम्मी को बुरा लगता है तो रहने दीजिए, नहीं जाऊंगी। देखत हो दुलहिन, देखो, सिखाओ, सिखाओ अपने लड़कन बच्चन से, सिखाओ, सिखाओ। अच्छा हे अम्मा, का बोलत है, ललका मांगे रही, सुपेला मांग ले गे रही, तो जाई तनी अम्मा ले आई, का बोलत है, गेहुआ फटक देई, एको चुटकी पिसान नाई है अम्मा, तो जाई, चली जाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, हमें पता है, बहाने से जात बाटू, दो झोंक बतुआए के मारा तारा कहा जुआ था, जाओ, जाओ, लेकिन जल्दी जाओ, जल्दी आओ। और सुनो, तुहैं कही थे, तुहैं, तू जाओ, कुदार ले लियो, और जाओ, जितना मेड़ कटा है, सब बान्हि कहिया आओ, और वैसे वही लंग से लहसुन, धनिया पाती लिए आओ, दुलहिन खाना बनइया, वहाँ हम पीस के चटनी दे, जाओ। ठीक है अम्मा, जैसा कहो। अरे भैया, काउ कही, एक मिली रही, उ तो मने जनते हो कैसन बीतत रहा। अम्मा आई गई है गाँव से, ये तो ददई और बजाई देती दुई ठो। यहाँ आओ तो, यहाँ आओ तो, यहाँ आओ। हाँ अम्मा, बताओ। नास पीटे, पब्लिक से बुराई करत है हमार। गलती होइ गई अम्मा, जाइत है। ए महारानी, तू का खड़ी होइके ढेपर ढेपर ताकत हू? चलो जाओ, सुपेला लेके आओ, जाओ। जाइत है अम्मा, जाइत है। अरे बहुरिया, जाओ अंदर से चाय बना के लेके आओ, हमें खरती काली चाय, कड़क वाली। ठीक है दादी, जा रही हूँ। ए ललका, ललका हो। का हुआ बड़की जिज्जी? हे जिज्जी, हे घरा में चाउर फटकत रहन जिज्जी, एको चुटकी चाउर राम दे है नाई। का भई जिज्जी, इतना हाफत हाफत काहे है दादा? अरे हमार बहिनी, बूढ़ा जब से आई है ना, राम दे नरक की आई नरक। कहूँ राम दे पाँच परगवा नाई घुसके देती है, घुसको तो तुरंत पूछिए कहाँ जाती हूँ, कौने कामे। जाने अब दुलहिन जे बाजारे जात रही, उन्हें बोले ना आई, बूढ़ा मई बोले लागी। ओकरे बाद हम कहन का करी बहिनी दादा, का करी? फिर सोचन दुई झोंक बतुआए खज्जी, वैसे अटपटा लागे बहिनी। तो हम कहन हो ललका गई है सुप्याला लइके लाओ, नहीं है चली जाई मांगी लाई। बूढ़ा से इतने बताए कहा है ना बहिनी दादा, कचाई गई। अरे हमार बहिनी जो अगर तुझसे पूछी है कि हमारे दुलहिन बड़की गई सुपेला मांगे, उनके लइके आ रही, तो कह दियो, "हाँ, हाँ, लइके आए रहन अम्मा, लइके आए रहन, बड़की जिज्जी आई, तुरंते मांगी ले गई, कहत रही चाउर फटके के रहा।" अरे जिज्जी, तू बहिनी, का करी? अरे झिनकू बप्पा कहीं हमरे समनवे तीन चार झापड़ मार चुकी ददई, कौनो पता ना है, ले आई लाठी, जानी वही लठिया लेके मारत ही। अब का बोलत है, तीन चार झापड़ मारी, दुलहिन के सामनवा ना है, कौनो विश्वास ना है बहिनी, तो दुलहिन तो पट्ट से ती अंदरवा चली गई। अरे जिज्जी, तब तो भय नरक। कहूँ राम दे अथुआ बेथुआ खोंटे न जाए मिली, गन्ना पातिक नाहीं जाए मिली। कहूँ केहू हियाँ दुलहिन बहुरी आई जाए, रात बरात नाहीं बिदा कइ मिली जिज्जी। जब ये मेर बाटे तो कहूँ बगिया वगिया में बैठ के दुइ चार झोंक बतुआए नाहीं मिली। अरे ललका बहिनी को बात, हमहू कम चली नाहीं है, वही सास भई है, भय है, तो हमहू सास भयन है, यो जान लियो। हाँ, कम चलते पुर्जा का आदमी हमहू नाहीं है। अच्छा बैठो जिज्जी, तनी अगाध कुल्ला चाय वाय बनाई, ठंडी के मारा तो जीव जात है, बैठो। अरे हमार बहिनी बैठाओ ना दादा, बैठाओ ना, का बोलत ना, आज बूढ़ा हमरे मारी धरी है, गुस्सा नहीं बड़ी जोर झिनकू बप्पा मारी है दादा, हमहू मरी है। लाओ सुपेलवा दे दो, चली हमार बहिनी, फिर कहियो आई तब बैठब।